अरे तो वही 17 17 हम पूछ देती है तो। हाँ? उतार दी, खाना कइ लिहे होती। हाँ? उतार दे। अरे, हालत खराब होइ गई। 1 घंटा घरहूँ लाए के बाद खड़ी कराए हैं कि रुका रहा। जना कब पहली बार गैस देखत यहाँ। चलो बिट्टी पापा, अब चला अंदर बनाए ला जल्दी फट से। अब हमरे शक्ति बा ना, हम खाना ना बने पाउब। का? खाना ना बने पाउब, भूख के मारे मर रहा है ना, तो बनाओ जल्दी से। ई बनवे वाला ना होए, भरा थोड़ी बा, खाली बाटे। भरा बा, पूजा उजा करावे लागे। पूजा करावे लागे, हम कह रहू गैस लेके आया ना, गैस लेके आए। चला, ठीक है। और जानती है, भरा सिलेंडर 5000 के बा। ई 1500 के पाए रहे दिहाड़ी, 1500 के का लेके आवत ही। आए तो भारी भरान। अरे खनवा नो मिले। अरे जैसे बांध के धरे रहा, तुरंत लेके फाट करू। कुछ लावे उतना बा। लावे के बाद के पापा गैस चुकी है। खाए के मन बहुत चटर पटर करे, लेकिन जौन है गैस ही ना आए ना। हाँ? जाए जब गैस ही भरा के लावा। हाँ। तो फिर बने के खावा जाए। अरे तो रहे दा गैसिया, वैसो ना मिलती है, चटर पटर तो हलाए दी। नहीं बिट्टी पापा, गैस जरूरी है, लउबा ना खाना कहाँ से बने फिर? और कुछ तो बनवल बा खाना पीना। मान ला जिभिया ना दागे के मिले, खाबो तो बिना खाए ना रहाई सोए, जिभिया ना दागी जाए तो वैसे बीतू जाए। अच्छा, गैस चली हम गली गली हेरी। भाई, गैस मिलत नाहीं बा, गैस के पीछे छोड़ द्या। तो लउबा ना तो कैसे खाना बने? जा बताई। अरे, जात तो है, लेकिन गैस लेके तो हाँ? गैस लेके आया ना तो जी ना आया। मतलब गैस लेके आओ तो आओ, ना तो आउबे न करब। हाँ, बिना गैस ले आया ना। चली मोदी से विनती करी, गैस मंगावा जल्दी। कुछ भी हुआ, कैसे भी हुआ, लेकिन गैस लेके आया, आया तो लेके। अरे भाई, लेके अब आया, आया। गारंटी न कह पाउब, जानती है? गैस मिले तो भैया आउब, ना, ना आउब। ऐसे अपने गाँव में जानती है, एक जने गए रहन मछरी मारे। हाँ यार, हम तो कहें कि हमरे भैया मछरी खात हैं, जा नहर में मछरी मार लावा। मछरी लेके आया तो आया, ना तो ना आया। गए रात में मारत रहन, बह गया नहरे में। वह कहानी ना अरे बताओ। जा तू, कहानी ना बताओ। तो के का बताई? गैस लेके आउब तो आउब, ना तो ना आउब, हैं? हाँ। कहाँ गैस तेरी गैस वैसे ना मिलती है। गैस वाला झंझट छोड़ा, लकड़ी ला दी, वही पैसवा हमसे का। चूल्हा न फूक जाए बस, बनाओ तो गैस ही बनाओ, नहीं तो फिर उपवास है। सब जने जितना नक्शा बघारे रहत गऊ ना, अब गैस न मिले तबे ठीक है। आय? यहाँ हमार गाय भैंस दूध माठा मिले, पहले वाला दिन आई गए, सब ठीक है। इतनी बेर होइ गए, सुबेरे गाहन पे गैस लेके आए ना, अब भूख के मारे हमारा पेट पिराए लाग। आयो रे माँ। आदमी का करे लागे। अरे राम हो, भूख लागी है, भूख के मारे पेटो पिरात है, पर ऐसे ना होता, ना उठे ना बैठे। बड़ी मुश्किल से भैया गैस मिली है। ना हमार मेहरारू कह रही कि जब तक गैस लेके आया ना, तब तक घरे आया ना। पाए ना होई तो हमका आओ ना पड़ा। ए बिट्टी क अम्मा। आ गया? हाँ, हाँ। बहुत देर कैसे हम भूख मारे पेट पिरात है, चले ही ना पावत है। सुबेरे हेरत, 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 हेरत इतना लाइन लगी रही है और कह रहा हूँ गैस लेके आया तो आया ना, तो आया ना। ठीक मारा हम, कहे बिना, अब कैसे जाई घरे बिना लेके? अच्छा, चलो ठीक करे बिट्टी पापा। अब उतारा ना भुईं में। हाँ। नहीं, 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 रुको ना, पूजा नहीं तो कैसे लेहे रही? और का? कहीं ले जाना चला है। ये गैस माता की। अरे तो वही 17 17 हम पूछ देती है तो। हाँ? उतार दे, खाना कइ लिहे होती। हाँ? उतार दे। अरे, हालत खराब होइ गए। 1 घंटा घरहूँ लाए के बाद खड़े कराए हैं कि रुका रहा। जना कब पहली बार गैस देखत यहाँ। चलो बेटी, पापा बेचना अंदर बनाए ले जल्दी फट से। अब हमरे सब्जी बना, हम खाना ना बने पाऊ। का? खाना ना बने पाऊ, भूख के मारे मर रहा है ना, चल के बनाओ जल्दी से। ई बनवे वाला ना होए, भरा थोड़ी बा, खाली बाटे। भरा बा, पूजा उजा करावे लागे। पूजा करावे लागे, हम कह रहू गैस लेके आया ना, गैस लेके आए। चला, ठीक है। और जानती है, भरा सिलेंडर 5000 के बा, ई 1500 के पाए रहे दिहाड़ी, 1500 के का लेके आवत ही। आए तो भारी भरान कहे रहे, तू तो खाली लेके आया। एकर ना बताए रहे, कह रहो कि गैस लेके आया, आया तो ना, ना आया। एक मार हम लेके आए। चल, अब चूल्हा बारा बस, जाने के नहीं। हम चूल्हा उल्हा ना बनाउब भाई, हम कैसे बनाउब? चूल्हा पे ना बनाउब। तो के बनाए फिर? चला फिर उपवास रहा जाए वैसे। हाँ, बिना खाए चल कहीं रहा। लाओ, खराब भाई जी, ना नजरिया ये। पकड़ा। हमरे शक्ति ना, ना का पकड़ी। एक बार रहाइसी नहीं ना। अपने के ना सब तो कोशिश है, इसे रोज बिना खाए पे हम काम है। हमारे कैसे बीतती है तो हाथ ना बीतती है। खिचड़ी चड़ी डार दे होती। जब गैसिया हइये ना, ना कैसे खिचड़ी बने? इहे आटा है, मनई पहिले घिनात रहन गोरू का, गाय, बरदा, भैंसी के, हैं? अब केहू जेकरे जेकरे तो बाटी भैंस वैस, गाय वाय, हैं? उनके तो भाई कौनो कमी ना आया है। अब जेकरे ना आया है, अब परेशान होए, गैस सरकार बंद कइ देहे बा, अब पे ना आए बा, सरकार दे कहाँ से? तो इस तरह जा लावा जानवर जियावा, दू तीन ठी भैंस, दू तीन ठी गाय, कबो लकड़ी के कमी न रहे। जानती है, देखो जितना छुट्टू जानवर है ना, कितना मनई बांध लेंगे यही में। सही कहता है बिट्टू पापा। लावा जानवर कौनो। जवन छुट्टुए टहरत हन, लाई क्या जानती है, जवन गोरुए टहरत हन, वो फ्री के मिल जइहें। और हुआं से गौशाला से लाए के बाद 900 रुपया पैसो मिले हर महीना। कहतू तो नहीं के लाई दे। ले ले बिट्टू पापा, सही है। 9 चौक 36। वो कहाँ का? हाँ, 9 चौक 36, चार गाय लावा, 36 रुपये मिले, उनके चारा भरे के तो मिलबे करे। और अपनो के जान ले व्यवस्था बने, दूधो मिले और लकड़ी उपरी मिले। सही कहता है बिट्टू पापा। ना? अब आज ऐसे करत जाए, तू ले आवा। जौन पैसा रखे रहे, अब खाली सिलेंडर ले ली 1500 के। रखे बा, चुरा उरा के तो जा 3000 रुपया जाई लाई। जब गौशाला से लावे के रहे, तो पैसा लागत बिट्टू पापा। जा ले आवा। जाई? हाँ। चलो। कई ठी लउबे? चार ठी कम से कम लउबे करब। चार ठी चौपट, पाँच ठी पूरा। पाँच ठी? हाँ। घास ओस जा काट के व्यवस्था करा, जानती है। घास ओस काट के रखते रहा, हमको खवावे खातिर।